का भा बहू, तैयार होइ गयू का? नाहीं अम्मा, बस 5 मिनट और लागी। सुनीतवा, तहूँ जल्दी कर, सुशील का मेहरारू चली गए, हमरही लोग पिछड़ा है। हे भौजी, देखो तनी गलवा पे हमरे कुछ धप्पा अप्पा तो नाहीं लागत है ना? तनी अच्छा लिपस्टिकिया दे दो, हमहू लगाई ली तो। हेलो बहिनी, लेकिन पता नाहीं काहे तोहरे मुँह झीन झीन दाना हुई गया बाय। का भे रे, तोरन का अबहीं तैयारी नाहीं खतम भय? बस अम्मा, 2 मिनट और। 6 बजे से तोहरे लोग का 5 मिनट और 2 मिनट नाहीं खतम होत है। भौजी देखो, लिपस्टिकिया हमार ठीक से लाग गए बाय? हाँ बहिनी, एकदम ठीक से लाग गया है। का भे रे, अबहीं तैयार नाहीं हो पाए, तोहन के चले के नाहीं है का? बस अम्मा, बस 1 मिनट और। तोहन के 1 मिनट, 2 मिनट, 5 मिनट खतम नाहीं होत, हम देखित है, चाहे जाओ या ना जाओ। अम्मा, हम तैयार होइ गए, चलो। कहाँ चली? दावत खाए। खाए आयन हम। का कहियो अम्मा, खाए आयु? हाँ, तब और का करी? तोहरे लोग तैयार नाहीं हो पावत रहो 4 घंटा से, बस 2 मिनट और 5 मिनट नाहीं खतम होत रहा, तो हम गएन खाए आयन। तोहरे लोग के नाते मिठाइयो नाहीं खाए मिला, खतम होइ गया रहा। तो अब हमरे सब का खाब? मटर रखा हुई, जाओ खिचड़ी बनाए के खाए लियो, और ना तो सादा आलू की सब्जी और रोटी बनाए के खाए लियो।